बाटी, हमरे बूढ़ा बहुत बीमार हैं, चक्कर बुखार उखार तो नाहीं धइले बा? आप जाइए वहाँ पर कंपाउंडर के पास, दो जाँच तो वो कर देगा और एक जाँच आपको बाहर कराना पड़ेगा प्राइवेट पर। ठीक है डॉक्टर साहब, कुछ देर रुका जाए, हम रिपोर्टवा लेके आइत बा, खूनवा निकाल के दे दीन जाए। लो डॉक्टर साहब, कुल जाँच होइ गया और रिपोर्टवा मिल गया है, दे दीन है। हाँ, मेरा आकलन सही नहीं, टाइफाइड ही है। मैं दवाई दे देता हूँ, एक हफ्ते में ठीक हो जाएंगी। अगर कोई दिक्कत होगा तो फिर मेरा फ़ोन नंबर कंपाउंडर से ले लेना, फ़ोन करना फिर दोबारा। अच्छा डॉक्टर साहब, ठीक बाटे, आपका बहुत बहुत धन्यवाद। कंपाउंडर कैसे न पिविस्टिक पाती और फिर नीबी पाती, ये कुल पिया हम जाए पीस लाई तो सब देखो बूढ़ा का। जाओ जिज्जी, वहीं से ले लियो, लोग कह दो, लोग बुला लो अपना, और चली जाओ जिज्जी, का कहा अब, चली जाओ पीस लाओ। अरे मारी अम्मा, तू है का बे? कैसे तबियतवा खराब होई गया? बहुत देर से सोचत रहले, घर आवे का नाई आए पायल। ना रो बच्ची, गब्बे लाई से तू खत्ती हमहू बेचैन रहन। ना रो बच्ची, ना रो। अच्छा अम्मा, अब चुप हो जाओ। का बताई अम्मा, देर होई गया, कब्बे ना इसको बौरहा है तू मुन्नुआ, कब्बे ना सुनने कहे ना कि मोटरसाइकिल मुड़ो, देले बेगवा चलाओ, चलाओ, चल। अब वो जवान है, पता नहीं का करे, पेट्रोल भरावे चला गए घंटा। इना तो अम्मा देर होई गए। जाओ गौरा के बैगवा चलावत आवत है। अरे बैग नाहीं, मोटरसाइकिल चलाए के आवत होइहैं। पगलान बाटी बिल्कुल। बढ़िया से जलेबी ले आन बहिनी, निकाल ले झोरम धरा बा तो, और कोई सामान रखा बा झोरम निकाल लो तो। अबे कल कैसी बा निकाल के दे दी बहिनी, मैं छोड़ के नाहीं जाब। ए भतार काटो, हम एक दिया का जौन मिठाइया नाहीं लावत बाटीन। गौरहा भाई मिठाई रहे कि सबका दे दिया है बाटे तो अकेले खातिर दे दीन, हम जानित बा है। अतना ऐसे में हर कोई भैया मिली नाहीं जिंदगी में कबो केहू का। ए देखो, 20 रुपया, इनके पतिया कुल पीस भइन कि नाहीं, ये गौराव। ये ललका पियाई दो ले आन है, और रसगुल्ला पकड़ो का ले आई हम, क्योंकि तीत उत लागे बूढ़ा के, तो फिर खवा दीन जाई। रहा तो इसका पियाओ, जो हम खुदे पी लेबे, गिलास खाली पानी लेओ बस।